एक ठे चेला रहल हमार, पता नहीं कहाँ गइल, ओके तनी आइल रही तो गुरुजी के भोग प्रसाद मंगा के लगा देले रहती, तो ओकर पते नइखे कि उ बा कहाँ। हाँ, तनको समझे में नइखे आवत, ओके मालूमे नइखे कि गुरुओ जी का तनी चेला बनली त कुछ कहना मानी। ए चेलवा, चेलवा, कहाँ गइले? ए चेलवा। हाँ गुरुजी। बा चूतिया कहीं का, कब से हम बोलावत हनी चेल। तोहके तनको मालूमे नइखे कि केंग गुरुजी के संगे रहल जाला, कब जरूरत लग जाई, कब नाहीं। अरे गुरुजी, हम चला गए रहे पानी एक बाल्टी आने, हम कहे गुरुजी पूजा करिहैं, पानी लेता आई। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक बा, एक काम कर। हाँ। कि ले आई 10 गो रुपया, आ जो तनी दू गो केला लेके आओ, भगवान जी के भोग लगा देई। अच्छा। हाँ, फिर पूजा पाठ बंद कइल जा, मंदिर बंद करी। जाई, बजरिया से चला जाई। हाँ, जा, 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 हाँ। जल्दी, जल्दी लेके आओ, जल्दी लेके आओ। जाके बाजार से लेके आओ, तब तक तू अपन सामान वामान गोलियावा। हाँ, जा, हम लोग लेके आओ। जा। तू टेंशन तनको लिहा जिन। हाँ, जो जल्दी लेके आओ। हाँ, जाता ही है। गुरुजी का कह रहे हैं लियावे कि हम तो रस्तवा में आवत आवत भुलाई गए। हाँ, अब भाई बिगड़ू जी फिर चली पूछ लेई, नहीं तो गड़बड़ाई जाए मामला, फिर गुरुजी के लगे चली। हे गुरुजी, अरे रस्तवा में हम जात रहे थे, बड़ा गड़बड़ होइ गया। का? अरे हमरे दिमागवा से उतरी, का कहे रहे लियावे के? लौकी कह रहे लियावे के? एकदम मूर्खे हउआ, तोहके केला लियावे के न कहलिया कि तनी भगवान जी के भोग लगवा दी। अरे गुरुजी, वही तो, अच्छा, केला कह रहा है। हाँ, जा लेके आओ, जल्दी से लेके आओ। दिमागवा वही रस्तवा में उतरी, हम का सोचे कि लौकी गुरुजी कह रहे हैं, का लियावे के। जा, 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 केला लेके आओ, दू गो केला लेके आओ। हाँ, केरा ना कहा, केरा। हाँ। दुई ठे ना? हाँ। हाँ, दुई केरा, आपकी याद है। केरा, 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 केरा लियाओ, केरा, केरा लियाओ। केला, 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 अब की न भुलाए हमरे केला, केला, दुई केला कहे, दुई केला, दुई केला, दुई केला कहे लियाओ, अब की न भुलाए। दुई केला, केला, केला। ये दुकानदार है। अरे दुकानदार भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और भैया, का हाल चाल बा? बढ़िया। दुई केला, दुई केला, दुई केला, केला दुई कहे हैं, केला। हे दुकानदार। हाँ। भैया, ऐसन बाटे है, केला, केला, दुई केला, दुई केला हमेशा है। अरे सार, कहाँ से ग्राहक आए, सारा बोहनियो न भइल बा, अइबो केल त दुई केला खाली लेवे बदे। ए भगवान, बोहनियो ना भइल, नहीं त सार के दू धपड़ा लगा के वापस कर दे। लिया 10 रुपया निकाल। दुकानदारवा का बकत बाटे, दुई केला। निकाल, 10 रुपया दू केला दे दे। अरे भैया दुकानदार, 10 रुपये तू नगद दे ले एकदम, लेकिन दुई केला दे, दुई केला, दुई केला, दुई केला। ला सार, दुई केला, बोहनी अगर भइल ला त तू झप्पड़ मार के वापस कर दे, लेके जा। अच्छा, ठीक बाटे भैया, ठीक बाटे, दुई केला, दुई केला पाई गई, अब ना भुलाए, अब ना भुलाए। सार त दुई अब ना भुलाए। अब चलत बाटी है। गुरुजी, दुई केला मंगाए बाटन है, दुई केला दुनो चढ़ाई, अगर चढ़ाए के बाद एक केला अपना लेही, एक ठा हमका जरूर देही। त ऐसन बा, हमार मना कहत है, अपन वाला हिस्सा हम खाई ना आई क्या? चला, अपन वाला हिस्सा हम खाई ना आवत ही है। एकरे बाद एक केला गुरुजी के दे दे, बेटे, हमें देबे के रही, हमारे हिस्सा देठे होबे के रे, एठे हम चलते ही खाई ना आऊ। हाँ, एठे खाई ना आऊ। जल्दी जल्दी खा जाए, जल्दी जल्दी खा चली। मैं गुरुजी बिगड़ जाए। कहूँगा, चाहे गुरुजी की तरह देवे। ओ गुरुजी। का चेलवा? ले आइले केला? हाँ, केला ले आए, ला। का रे, तोके हम कहली यहाँ दू केला लियावे के, त तू एक ही कैसे केलवा ले आइले हा? अरे गुरुजी, दुई केलवा कहे रहे लियाओ, दुई केलवा खरीदे रहे हैं। हाँ। और दुई केलवा जब कहे रहे लियाओ, दुई केलवा लेके तो यहाँ आए हैं, लेकिन हम सोचे कि केलवा तू हमका देबे करबे, तो हमार मना लपकत रहा, एक केलवा हम खाए आए गुरुजी। क्या गदहा कहीं का, तोर हिम्मत कैसे पड़ल ले केला खाए के, हाँ? कैसे? अरे गुरुजी, हे गुरुजी, गुरुजी, अब तो खाए है तो। भाग गदहा कहीं का, तू जिंदगी भर गदहे रहब, गदहा कहीं का। चल भाग, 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 भाग यहाँ से। अरे, अब तू खा, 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 खा। चल, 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 भाग यहाँ से, भाग, गदहा कहीं का।